लइका होते रोत है, लइका बोले, हाथ लाई मलिकवा के। मालिक! चुप, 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 चुप। मालिक! चुप, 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 चुप। यार, एक जने क अमरूद देखे है, चलत ही आज वह तोड़ब। एक जने क आलू खनत में पकड़ाइ गए, चलत ही आज अमरूद खाए के मन करत, अमरूद खाब पहिले। आज चलत ही अमरूद तोड़ब, खूब खाब, खूब तोड़ तोड़ के खाब। तीसरा करना हो का? चली, चली। अकरम, कहाँ जात है? अरे यार दादी, अमरूद तोड़ा जाई जेकरे में। जेकरे में? जाई जेकरे में। अरे मर्दे, जाई जेकरे में, कौने में? जाई जेकरे में। हम ना जाई। आ, चल मर्दे। चल। चल। पर अमरूद तोड़ा ना जाई। करे के गाना आइल है यार। बतावा यार, कवन? पतली कमरिया बोले हाय। ये गाना मस्त लगल है यार। सुनावा यार तनी से। पतली कमरिया बोले हाय, हाय, हाय। मिर्ची नजरिया बोले हाय, हाय, हाय। पतली कमरिया बोले हाय, हाय, हाय। तिरछी नजरिया बोले हाय, हाय, हाय। अरे यार, गाना तो मस्त रहल। हाँ। अरे यार, तू गाना जिन बहका, चला अमरूद खाए चली। हम भाई अमरूद खाए न जाई। नहीं, का भल्ले? अरे पहले बारी आलू खने गए तो तू हमके फंसाई देले रहे, अब न जाई। अरे हम तोसे कहलो रहे ना कि देख पहिला भागब, तो देख पहिला भगलो रहे। यदि पारी कहा थी पहिला ना भागब, तोके बचाए के भागब। ना बचाए जाई, भागब। ना, चल। ना, ना, नहीं, चल मर जा। ना, ना, रुक, तनी से मर बतिया तू। हाँ। उनका में बिना के गाल है? तू गाल है। तब हाँ, जोर जोर जिन भाग। हमको दिखे। चल हमर संगे। कुल आलू के तो सत्यानाशा कई देन, अब हमरे अमरूद के पीछे पड़ल हन, रोज कुल अमरूद तोड़त हन। एक दिन देखे आलू खन्नत हन, एक दिन देखत ही तो कुल अमरूद हमार तोड़ नावत हन। दुइये लइका हन बदमाश। ये पूरे गांव में दुई लइका सबसे बदमाश हन, एक ठे सगरा, एक ठे करनवा। न इन्हने के माई बोले, न इन्हने के बाऊ बोले। आज मिल जइहें ना तो रस्सी में बांध बांध के पीटब। चलत ही देखत हई ला। का बोले? का बोले? कैसे बता रे? हम ना जाई। का भल? हम ओदी पारी गल रहे तो तू पकड़ा दिला आलू खेतारी में। देख, ओदी पारी हम कहले रहे कि पहिले भागब। देख, मलिकवा का आल तो पहिले भागल रहे। ओदी पारी मलिकवा आई, ना भागब। चल, चल, बस, चल। हमार विश्वास ना हो। का बोले? ओदी पारी के कहत रहे कि बचाए के भागब के का है ये? और मलिकवा? हम देख, ओदी पारी तो ते यहाँ बैठल रहे, कहले रहे कि मलिकवा पहिले भागब, चल। यदि पारी कहती ना भागब ते। अरे यार, इतना टाइम होइ जात ह बैठे हम्मा, कौनो मिला त अबहिन लौकात ना हन। अरे बाप रे, इधरो कौनो ना लौकात हन, इधर देखी त इधरो ना लौकात हन। ई कब आवत हन, कुल हमार अमरुदवा नुकसान करत हन आ। इन्हने के चक्कर में का पूरा दिनवा हम यही बैठला रही यार, चार ठे अमरूदे बदे। चलत ही, कुछ टाइम बाद आई, हो सका बाद में आवा, उन सब पकड़ाए। चली, चाहे जेकर लइका मिल जइहें, तब देखा बाद में बताई। चली तनी, फिर खाना पीना खाए के आई। कना देख लिए। देखा थी। वो ये मलिकवा बैठत रहन, आज ना बैठल ह। चला तो चली। आज चला फटाफट तोड़ लेवन जा। यार कब्बा का थी पैर चल, चला चल बैठल बा। आज चल फटाफट तोड़न जाए। चल मर्दे, यहाँ दिन बैठे जौन काम करा ली, चल करन जा। देख, आओ तोके खुफिया रास्ता कहीं लियावत है। हाँ। देख, ई चूरे वाला दिमाग, खुफिया रास्ता ते कबो जानत तो ना होबे। नहीं यार। चल अब काम लहा। ये आ गया। कहाँ रे? देखा तो तोड़ ले, हाँ? तो कहाँ जंप है? ए, चल दे अमरूद दे। हाँ, तोड़ा ना? हाँ, वही रास्ता दिखाए, हमें लेके आए, मलिको से भी बता दे। हाँ, तो उड़ा दे। नहीं, नहीं। चुप, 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 चुप। लइका बदे रोत है, लइका बदे। हाथ लाई उन मलिकवा के। अब भाई चोरी करा सिखा है भाई के। चिल्लाई उन मलिकवा के। चिल्ला। मालिक। चुप, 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 चुप। मालिक। चुप, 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 चुप। का चीज हुआ? मालिक, मालिक। निकल साले, हमरे खुफिया रास्ता से। मालिक, मालिक। निकल। खड़ा हो वहाँ पे। खड़ा हो। खुफिया रास्ता बता दिया ना? वो कहाँ गयो? खड़े चल, हो। निकल। मालिक, हाँ, चल, निकल। चल, चल, हाँ, चल, चल। लगत है कौनो चिल्लात हन का? कौनो हमार अमरुदवा तोड़त हन का यार? इधर से आवाज आवत हो। चल। ये लगत है आज हमार कुल अमरुदवा तोड़त हन का? इधर से आवाज आवत हो। इधर से आवाज आवत हो काने में। ठीक हो, ठीक है। अब तो जाने कहीं हो ना। चल। कहीं हो ना, चल। हम मुखिया भल तो भागा थे यार। चल, ठीक, चल। हाँ, चल, ठीक, चल। आई चल। ई सगरा, अग्गी अमरूद तोड़े, अग्गी भागल। हमरे संगे रहा लायक ना है ई। आजुक बाद आवे। नहीं के आजुक बाद बोलाई। अरे बाप रे, हमार कुल अमरुदवा तोड़त है। अच्छा, तू पकड़ाई गल है। ये अमरूद कहाँ पाया? हम ना तोड़ लिया। तब के तोड़े से? उ सगरा, सगरा तोड़ ले से। कौन सगरा? सगरा रहल, मन्नू को क्या? अच्छा, मन्नू के सगरा। हाँ। लेकिन कुल लड़का कहले करनो तोड़ला। हम चोरी ना करे, जिंदगी में भी एको बेर चोरी ना करे हई। ठीक है, चोरी ना करे है ना, तो ये अमरूद तोरे हाथ में कहाँ से आयल, बतावा? सगरा संग लिए, सगरा तोड़ी से। सगरा तोड़े से? हाँ। जा सगरा पकड़ा, उधर गल है। किधर गल है? इधर गल है। लेकिन हम्मा पूरा शक हो कि तोरे ऊपर, तू चोर है यार। नहीं यार। तोहर खानदान पूरा चोर हौ। के कहला? तू खुद काहे है यार? कहिया? जौन पहिलका वीडियो बनल रहल, अलुआ वाला। तू मर्दा चोर है। सगरा के तो जात ही खोजे, और सगरा मिल गल तो देखा ओकर का करली हाल। सगरा के बनाए देब गगरा आज। चटनी बताए है, चटनी। चटनी ना, सगरा गगरा बनाई। हाँ, और पहले तोहू को पीटब चार झापा। अमरूद तोड़त हमरे में का सगरा तोड़त हो? सगरा तोड़ लो सर। ए, जास्ती साउंड मारता बड़ा रे। किससे मारता बड़ा रे? तुम जास्ती साउंड करता है। हमारे ऊपर हाथ छोड़ेगा? हमारे पास। चोरी और ऊपर से सीना जोरी। हाँ। अब सगरा कहाँ है? देखत ही सगरा की। रोज हमार तोड़ ले जात है अमरूद। मिले सगरू तब बतावत ही उन्हें।